हियाँ, हियाँ। का बा? ए, हमहूँ चल, हमहूँ चल। का बा? सब कुछ आती है। हम मिलर बता, तो का? तो 4 रुपये कस्टमर मार भगा गया। आज तुम्हीं के मार मार सुन गई। झूठिन पूरा झारत बाटे, झारा आवत नहीं, शीशा कंघी लई बैठा है, झारे। अरे तो कुछ कमाई धमाई होत रही। हमरे टोना लाग गया। अरे चला यार, तू एकदम क्या मिले झरवाएगा? अरे झरवाऊ, शांत रह बे। चल भाई, वो घरे पहुंच गए तो 8 बजे उठा, हाँ? तू आराम से चला, नहीं छोड़ दे भाई। अरे टोना लाग गया, केहू मिले झरवाएगा। तो बतिया सुन ले, पसेरी में और यहाँ कजरवा मुसरे से लगा का तू, हाँ? भाई। जो कही थे तोका कि घरे में जौन है, हुआँ बैठ घरे में खावा करा, तो जौन है बड़ी के परात लेके सनाकी बहरे निकरत है। चला, आ हियाँ बताओ, चल रहा, चलते ही वहीं। वो दादा होंगे उठ गए। चल रहा, चला ही, धीरे धीरे। अरे यार भाई, हम आउट गिरा हुआ तू, शांत है, धीरे धीरे नहीं चल सकता तू। टोना लागा। अरे टोना लागा तो कहीं बहरवा निकर के खा जा। एक परात लेके जौन है, खाए बैठ जाबे निकर के, कहीं के चूल्हा में खावा करे। अरे यार, शांत रहता भैया, चल दिए, पहुँच जाए दादा घरे यार, पहुँच जाए। समझे भाई, नहीं? ये मिले झरवा दे। हाँ, झरवावत है भाई, चला रहे। ई बरे कही कि दहिना गोड़ के अंगूठा जौन है, लगाए रहो करो चाटी में अपने पराती में। तो पसेरी मिले कि झरवा दही चावल और मुर्गा भात खा निकल बे। अरे यार, तू मैं बहुत तेज तेज गिरा। अरे यार, सुन बे पहले, तू एकदम बिगुआ है, मुंह बनो बैठा। सुना, तोका कही कि कम खावा करा, दुआरे जिन खावा करा, अंदर चूल्हा में खावा करा। चूल्हा मुंह ना छुआ का। ये यार, बड़ा डपोर है का तू एकदम। तोका चूल्हा में खाए, मतलब, जैसे ये जौन है, ये घरे में खावा करा, भैया हो, पागल घंटी, लीलगाय। चला, अंदर। अरे हाँ, अरे यार, तू मर गया, हाथ गोड़ हमारा तोड़ गया यार तू। क्या वहाँ भैया? ए दादा माई, अरे, तो ये लौंडुआ झाड़ देता है, एकर लइका, एकरे टोनाइन ढेकार आवत है। ये है। ए भैया, यही कहता है कि भैया हो झाड़ देते हैं यार। ये एक जौन है एकदम हो जाव लागे, ये जना तो चल बसे भाई नहीं। अरे यार, का हुआ? अरे भावा, कुछ नहीं अभी। हाँ। होई तो बताऊ पहले कि टोना लागा है। टोना लागा है? अगर वहीं मोर रखिन। बैठा हुआ यार, शांति से रुका था, काम करता ही कैली तो आई। अरे, ई चल बसे यार, झाड़ देता भैया हो, तई के बहुत मेहनत से आवत है भाई, बहुत दूर से। जानता है? तो एक काम करा, बैठा बस 2 मिनट, 2 मिनट तक। हाँ। हाथ धो लिया। कहाँ बैठाई भैया इनका? बैठा हो जाए, इससे बैठा देना, वहीं बैठा देना। चल, ये बैठ। ना, बहुत दूर, वहीं बैठा दे भाई। चला, चल बे हुआँ। चल, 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 चल। एकरे चल। कौनो पहाड़ टोना कह दे यहाँ का हो? बैठ, ये बैठ। बैठ ऐसे। बड़ा टोना लागा है, जनाता है। अरे भैया हो, एका कही कि घरे में खावा करा। हाँ। तो ई जौन लइके तनी बड़ी परात गई थी। हाँ। वो लइके बाहर निकला था यार। अरे धारा दर्दी। का ई शैतान हो गया है, इतना खा के का हो? अब यार का जानी, लेकिन हचक के खात भैया भोजन करत है। अरे तो खा दी हुआ है तो गोड़ हाथ नहीं कोई छुआए रहा करे। अरे कही के का दहिना गोड़वा, बावा गोड़वा, वही बैठ के खावा कर। ये एको सुनबो नहीं करत। चला ठीक है। जा भैया, तनी जल्दी आवा भाई। आ जाए का घरे पे। हाँ, अरे आवा। चल, वहूँ बैठ, वहूँ बैठ तनी के। अरे बाप रे। बैठ ऐसे। बैठ। बैठा रहे ऐसे एकदम। ऐठा मोरा जी सारा नहीं दीन है भाई, उज्जरी पे तोरे। बिस्को बड़ी खाने थे, तू तारा घूमा था ऐसे। बैठा था ये, बैठा रहा ऐसे, सल करके। तो का थामे है इधर। आए रे, हम आऊ दिन थे। अरे आवा भैया जल्दी से। नहीं, चल बसे। आइए, आइए भैया, आइए। हाँ, हाँ। अरे यार, का बताई? हाँ। कैसे बड़ा हम करा? अरे यार, ए लौंडे बैठे ठीक से। भैया, शांति से रुका। हाँ। का बताई यार, ज्यादा तो है नहीं। जल्दी झारा एका। ज्यादा तो है नहीं, लो, हम ही झाड़ देते ही जाना। हाँ। हम ही झाड़ देते ही, ज्यादा तो है नहीं। झाड़। जल्दी झारा। जल्दी झार भैया, कहीं टोना लाग है। तो कहाँ लाग यार, कैसे लाग? ऐसे जौन है भैया, जात नहीं ने। हाँ। अब ऐसे लाग गवा है। जात नहीं, ऐसे लाग तो। हाँ, तोरे समझ नहीं आओ, टोना कैसे लगा भैया, झारे वाले हैं, तो कौनो हमका चीज क्या समझे? तब लाग ही। भैया, रतिया में 12 बजे लाग। तो तुझे बड़ा टोना लाग है। अब 5 दिन पढ़ा लागा है, जैसे मुँह जबानी लागा है। तो रुका, हम झाड़ देते हैं, कौनो बात नहीं ना। हाँ, हाँ, हाँ। लेकिन यार, कुछ लाए हो यहाँ? हाँ भैया, है, अंडा है। अंडा जो है, कहा थे अंडा है? हाँ, हाँ। तो कच्चा है कि उबाला? ना कच्चा है, ना उबाला। तो? वैसे गुरौधा बा। ये कौन अंडा है यार? या भैया, अंडा बिलायती। छोड़ा यार, तू अपन तू सब नौटंकी करता है का? हमका झारा। अरे चुप रहता है यार, यहाँ पे हम वैसे झार दे। हाँ, लौंडे, हम पैसा वैसा ना लागे भैया। भैया, जबान कटाई लागे क्यों? खुल्ला पैसा नहीं ले। अरे यार, खुल्ला पैसा नहीं ले, बिना पैसे कहाँ है? अरे तू झारा यार, पहले आराम हो यार, तो ओकर बाद में दिए अब ले। बजरवा इनकी कटहर लगाया, मुसरे उसरे से कहा? भैया, कोई नहीं मिलता है ना रे, तो एक घरे हड़िया में घोरा रहा यार कजरवा। हाँ। और कुछ नहीं पता, तो मुसरवा से भी लगा दी। चला, तब वो इनके लागत रहा, नगर बड़ा नीक है, मुआ हम झारी। सुंदर है, सही है, ये मुआ। झार भाई के जल्दी, जल्दी। का भैया? हाँ। ऐसे झारा जात का? और कैसे झारा जात? हम यही तरह झारी। ये तरह बताओ तो यार, हम तो अपने घर में झार ली सीता कंघा लगी। तो अब सीख ले आती। हाँ, झारा भाई, अब सीख ले, कैसे कैसे करत हम उसे कह बस ले ये ओकरा। तो अपन शकल देखे जाए, झारे जाए। अच्छा, शकल अपन देखा? हाँ। झारा बन के? हाँ। हाँ। यार भैया। कसो, ई का करता? झारा देखत नहीं भैया तू। ई कौन झारा है? भैया, शीशा कंघा लग झारा था। इनके टोना लागे भैया। तू भाई हमका कहीं चली गई। अरे, झरतन उरतन नहीं। हाँ? दादा हमरे झारा थे। ये के यही नहीं? ये यही भाई, भैया हमरे। ये तो चूतिया बनवाता है तो का। यही तरह झारा थे। अरे, वो मंत्र से झारा थे। हाँ। मतलब ऐसे झारा थे वो? ऐसे झारा जात है यार। आवाज दादा का बताई था, ये तरह झारा थी वो। वो तो मंत्र से फूंक फूंक के झारा थी, कहा, शीशा कंघी लग झारे बैठा, देखिए, देखा। कुछ भी हो ना भैया। ऐसे ऐसे झारे तो एक आराम हो गया। आराम हो गया? अरे, ये बेवकूफ बनवाता है, चूतिया बनवाता है। तू बेवकूफ बनवाता है। नहीं यार, यहाँ इनका आराम होता ही नहीं देखा। अरे, आराम होता है? नहीं। हाँ? नहीं। का यार, मतलब तो, हाँ। ये जो ना पैसा ले चक्कर में शीशा कंघी लग झारे बैठा, का मतलब नहीं होता, कुछ नहीं आवत इनका। अच्छा, रुक जा, बताई था भैया। हटा यार। का झारा था यार तू। हटा, हटा। अरे न झारे न सहूर है, तो दादा का बताई था। ये झारो नहीं, तुझे झारे सहूर नहीं तो का करे, तू कहा इसे? अरे यार, झारी था यार, बताओ तो यार, बहुत बताई था। बताओ भाई, तू झारा था, तू आराम होता है लगे कि नहीं? कहाँ आराम होता है? नहीं आराम होता। नहीं। शीशा कंघी लेके झारा है, हम तो कहीं मंत्र पढ़ा था, तो वैसे झारा था, बाहर एक है। यही तरह झारा जात है यार, बाहर एक नहीं झारा था। ये टुनहा पढ़ा, टुनहा लगा, टुनहा ही ढेकार आवत क्या है? टुनहा ही ढेकार आवत है। हाँ। जोन कहे ओकर लाई नहीं ना, नहीं तो मैं काट दी तो हाथ टुनवा। चला, चला बाहर आ यार, चल भैया, उड़े चल, दूसरे के चले। चला। चला। अरे बाप रे। का यार, हटा। अरे साउंड न ढंग, ससुरी का है। मैं ये तुम नाटक अगर कुछ करे, ऊँच नीच हो जाए तो। का ऊँच नीच हो जाए? लिया जा, न धराऊ जाता, आया दिन हमरे की। एक बात बताई, महाराज जी। हाँ। महाराज जी, दिमाग चाटे यार तू। एक कप से लगाए आई, मतलब हम चला कोई दूसरे झरवा जो। देखा तो बेचारा आँखें मुड़ रहा था एकदम। आराम हो गया रहा ने। जैसे पनकिरवा कीड़ा आँखें मुड़ रहा था। चल भैया। चल। चल। रुक जा, ए, हियाँ तो, हियाँ, हियाँ, ए, हमू चल, हमू चल। तू कहाँ आती है? हम मिलर वाला छोकरा, भाग। 4 रुपये का कस्टमर मार भगा गया। आज तुम्ही कमाल मार सुन गई। दो दिन पूरा झारा लगा, झारा आवत नहीं, शीशा कंघी लगी बैठा, हाँ, झारा। अरे तो कुछ कमाई धमाई होत रही। यही तरह उनके ग्राहक जो ना, उनको चूतिया बनवाता है। हाँ, चूतिया बनवाता है। अब भाई दादा हमें बताई तो काम करे, हमारे 4 रुपये ग्राहक भरा। दादा ये तू का बोल, हम खुदे बताओ, दादा से कह दे, आवत ही पाँच कस्टमर, तो उनको चूतिया में शीशा कंघी लगी बैठा थी, झारा है भाई, ये। हाँ, ये चला। सही कही दे तो काम। जा, बता दे दादा, जो उनका को कही, कह दे कि हमारा कस्टमर भगा दे, 4 रुपये। समझा?